देखो बूढ़ा, तुही दल बदलू हयू, एक बात जान लियो, तुही घर मा महाभारत करावत हयू। तो अगर बंटवारा होई तो कायदे मा बंटवारा होई, नाहीं तो हम कुछ न बटे दियब। मान लिए के परी हो दखिनहा, मान लिए के परी, तू भले मुसकी तरे तर काटत हयू। तुही अगिया लगायू खाना बनावे के मारा। कयू नाई बनाइब, नाई बनाइब, और महाभारत कराई दिहू, बंटवारा कराई दिहू घर मा। अब लियो राज ओनही बूढ़ा के साथे। अरे भवानी परे जाए नन कानी कैसे जानी गई। भल तुम तरही तरही मुसकी काटत हयू नहीं, सारा जेवर, सारा नवा नवा बर्तन इनके महियन, और यह टुटहा फुटहा बर्तन तीन ठू हमरे महियन। यह लइके जाओ धई लियो, यह लइ जाओ धई लियो, हमें नाई चाही। एक बात यका तोहरे सब जान लियो, अगर झगड़ा लड़ाई करबो तो हम कुछ न दियब। जाओ, जहाँ तोहर दादा तबलदार दिहा हुए, वहीं जाए लियो। देखो बूढ़ा, अब एक बात तू जान लियो, उनके ओर से बोलियो ना, बहुत तोहार इज्जत किहेन, अब हम इज्जत उज्जत तोहार करब नाही। अब देखो तोहार हम का करबे। ए तबलदार के नानी, तोहरे बहुत बतकही आवत है। नहीं तबलदार का जाए के कहो, और नहीं वही दहिजरा पुतवा कहो जौन तुहे राखे है। ए सलोनिया, ई तो दादी कुल बर्तनवा बेईमानी कइ लिहिन ने, निक्का निक्का चीजिया कुल मम्मी का दइ दिहिन, बड़की अम्मा वाला। अब यस बंटवारा नाई होई, ना, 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 ना। ई अंधियर हम कहूँ नाई देखेन। अपने गाँव महियनी दुई अखियाही चली गए है। इतनी बुढ़िए बुढ़वा हई, सब दुई अखियाही कई कई के झगड़ा करावत ही, नाई झगड़ा हुए ना। अब हम बंटवारा नाई मानब। अब बलाई जइहें प्रधान और बैठाई जाई पंचायत, अबे बंटवारा होई। दादा रे दादा, हम कुछ बोलित नाई, भतारा काटो लोग फुसुर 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 फुसुर, यहर वहर, यनके घरे वनके घरे, अब बतवानी। जानत ही कि हम जनबे नाई करित है। बड़की जिज्जी, एक बात जान लियो, हम्मे कुछ कहू भर नाई, नहीं बूढ़ा जाने। हम बाटे बिकने कुछ कहियो कहन नाई है। वही दिन माटी पाटे खातिर झगड़ा भय रहा, हम अकेले खाना बनावत रहन और केहू भीतर झांके नाई आए रहा। ई बताओ कि केहू का आवे के चाही कि नाई आवे के चाही? ठंडी के मौसम है, उठित हम 4 बजे। आवे दियो झिनकू बप्पा कहियन, आवे दियो तो अब जवन नाई तवन होई। ई दादा हमें बिल्कुल बर्दाश्त नाई है। जवन जेकरे बियाहे मिला तवन तवन ते लइ लिए। और बूढ़ा समझावत है ये नहीं बूढ़ा, नाई तो ये सबके बियाहे बटुअर कनी है, तब सबका देहें। केहू कोई महिया थोर मिला, केहू कोई महिया ढेर मिला। बताओ ले हाल, हम यह खाली भगवाना, एक ठू तसला, एक ठू जग पाए रहन खाली। लइके जाए यहाँ धइलिए, इनके रोटी भाते में कामे आई। जिज्जी हो, संतोष करो, संतोष करो हमारी जिज्जी। भगवान देहें तो बहुत कुछ हुई, नाई तो हमें तीन ठू बटुला नाई चाहिए, इहो लइ जाए। धइ लिए दखिनहा, धइ लिए, इनके लड़के बच्चन के कामे आई। हमें कुल पता है, कुल पता है, तोहरे लोग सात ठू छोलाहट बटुअरी के दुआरे भरे बैठ के पंचायत करत हो। हम नाई जानी था दखिनहा कई ठू छोलाहट बटुअरी रहा थी, कई ठू बटुअरी रहा थी। दखिनहा हम कुल जानी था, तब हम दखिनहा लंग बाटी। एक लोटा पानी हमें वहाँ दिए थी, और तोहरे दोनों जनी छोलाहट के साथे घूमत ही, जाओ घूमो, घूमो गाँव भरे में पैतड़ा काटो। ई बताओ बूढ़ा कि जब हम पहले पहले आए रहन तब खाना पानी नाई बनावत रहन, नाई बनावत रहन? नाई, नाई, हे ललका, सुनो, सुनो, हम बाटी अबही, हम बाटी। अम्मा जानियो नाई, वही बड़की पंडिताइन हियाँ बैठ बैठ ये सब भरी गई है, अब इतना बवाला करत हैं। दादा रे दादा, हमें कुल पता है इनके सबके करथनिया। अरे सलोनिया हो, देख दादी तो कुल हरवा वरवा निक्का निक्का चीजिया अपन ही धइ ली है। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो, ए झिनकू बप्पा। आइ गेन, आइ गेन। नाई आओ, आओ अपने माई के करथनी देखो, जान्यो, आओ देखो। बहुत माई, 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 माई भजत दादा, हमें यह घाटे पहुँचाए दिहो दादा। नैहरे नाई जाए दियत रहो कि हमरे माई बनइहैं खइहैं, हमरे माई का बनाओ खवाओ। वह वाली है जैसे कि जनते नाई है, जनते नाई है, नैहर में बितावत रही। खाना मनइन का काव का है। अब कुछ कहवाओ ना दखिनहा, नाई तो कह दिया तो खिसियाई जाबो, बिना गौनवे का आके बैठियो रहा। जानियो, बहुत कहवाओ ना। जी, एक बात जान लियो, हम्मे कहबो तो हमहू कहब, हाँ। ना गलत कही, ना गलत हम्मे कहो। काव कहबो, काव कहबो तू भाई, हैं? बड़ी कहे वाली तो है केहू, काव कहे लायक हयू? हे जुल्फहा, तू ना जादे बोलो, जानियो कहूँ हम जनते नाई है। हमरे सलोनी के बाप कुछ बतइबे नाई किहिन तोहरे बारे में का? दादा, जुल्फी कटाए तू यह चौराहा, वह चौराहा, कहियो दुर्जनपुर, कहियो चौरी घूमत रहियो, तो बाजार छूटत नाई रहा, पैतड़ा काटत रहियो, हम नाई जानी थे। तोहरी निहायत बिना गौनो तो नाई आन रहा, बैठन नहा। तोहरी निहायत, एतना हदीदक चप्पर दादा। ए दखिनहा, तू चुप मारो, चुप मारो दादा। और तोहरे लोग तबलदार के नानी लोग जो बिना फालतू बतकही किहू ना, तो पकड़ के झोंटवा उखाड़ दिया। हाँ, बताओ। बतावे का ई रहा ना कि देखो तोहार माई काव करत ही, देखो। नाही भैया बनवारी, हम तोहार माई नाही होई, हम तोहार माई नाही होई, ये नहीं तोहार माई हुए। भैया, हम तो एकदम कचाई गए, हमरे तो समझे में नाही आवत कि हम असलकी माई कही के का। कोई कहिए तोहार नईकी माई हुए, कोई कहिए जाओ अपने माई के लगे, कोई कहिए जाओ अपने माई के लगे। यह दुई मेहरारू के चक्कर में हम ही, हे भगवान, मेहरारू लायन है कि माई लायन है? कबो लोग का भला समस्या ऐसे आवत है कब्बो कब्बो। ऐसा है पुन्नी माई कि जवन तोहरे मनम हुए तवन दई दियो, ओकरे बाद बात खत्म करो। हाँ, आज तू सही बोलेउ बाटे, हम पुन्नी माई व नईकी माई, तू सही बोलेउ है अपने मन से। अरे उ तो ऐसे बोल दिया ना कि तौने दोनों जनी अलाद ना हो, जब तू कहत ही वनहू माई हुए, और हमरे कौनो शौक लाग है? अब ऐसा है कि जवन लिए दिए हुए तवन दई दियो, बात खतम हुए, झंझट खतम हुए। गाँव घर के दुइ ठू चार ठू मर्द मेहरारू जुटे तमाशा देखे, ई कुल कौनो अच्छी बात नाई है। का हुए? जवन लिए दिए हुए तवन लइ दइ लियो। अरे कुल हम बियाहे में पाए रहे ना, और जौन हमार चीज गहना रहा कुल बूढ़ा धइ लिही बाटे। और पहिले भय रहा कि जे जे आपन सामान पाए रहा जौन जौन बियाहे में तौन तौन धरे। बूढ़ा वहाँ हिस्सा लगावत बाटी। तो इज्जत संभाल के कुछ बोले ना, ना इज्जत तोहार उतार लियब हम। कमासुत हो तू, कमाए के पुरिया लेब, वे, वे, वे करत हो। आगी के लागे दादा, नहीं बड़े जने के चक्कर में हमरो कुल चला जाई। बड़ा दानी है ये। सुनो बूढ़ा, तीन हिस्सा लगाओ, और जेकरे में पेंशन लइके तू रहबो, तेही केरे में खाबो। दादा रे दादा, जिंदगी भर के हमरे मर्दे के कमाई तोहरे सबके हम बांट दी, तब का पेंशन लइके हम रही? हमार दुइ ठो बिटिया आवे, केकरे हियाँ रही है, के एक लोटा पानी दी? अम्मा टेंशन न लियो, तोहार जौन बड़की बिटियावा बाटे चंपवा, उ जब आवत ही ना तो बुंदेलखंडी जवन मेर कड़बड़ कड़बड़ बोलत ही ना कि अपने सब पानी ले ले दौरी हैं। पर तू चिंता ही ना करो, अकई जौन बउरहिया बा ओकर अलग बात बा, लेकिन उ चंपवा के चिंता तू ना किहू। तोहरो पता है बनवारी लाल, तोहरो पता है, और सबसे ज्यादा चिंता तो हम्मे हमरे चंपवे क है। सब अपने अपने मंगन हो, जानियो, हम्मे वही बिटिया सबसे ज्यादा चिंता है। नाही, यह मेर नाई होई, जानियो, तीन जनी बाटी और तीन जनी बच्ची लोग बाटी, सब अपने अपने मा आवे, नाई कि सब जनी आवे एक जने हियाँ रहे, अपन अपन चुन लियो। तो हम यही लागे फोन लगाई थे, पूछी थे बहिनी जी अइबो तो केकरे में रहबो। हेलो चंपा बहिनी। हाँ भौजी। बहिनी जी सुनो, बंटवारा हुअत है घर के, तो नंदी नंदा सबके बंटवारा हुअत है। तो ई बताओ कि तू अइबो तो केकरे में रहबो, केकरे में खाबो पीबो? ए भौजी, कैसी बात करत हो? मैं तो अइहो तोहरे साथे रहियो, तोहरे साथे खइयो पियो। और को भौजी, हैंड फ्री तो नाई करिहो, तब न सुनत हुए। अरे चंपा बहिनी, हैंड फ्री किहे बाटी, अम्मा अम्मा बाटी और देवरनियो कुल बाटी, बंटवारा हुअत है, वही सब सुने चाहत रही। अरे भौजी, का करती तै? तब तो हम अपने अम्मा के साथे रहियो, तोहरे साथे ना रहियो। हाँ चंपा बहिनी, तब ठीक बा, तब तुहू जाओ लइके रहो अपने अम्मा का। अम्मा अब अपने बड़की भौजी का ना अगुअरियो ना हियरियो। हाँ ठीक है, ठीक है, धरा फोन धरा। सुन लिहू, सुन लिहू हमरे बिटिया के बात, अघाई के जियरा। अब बंटवारा नाई हुई, अब बंटवारा नाई हुई, नाई हुई। जब हमरे चुलबुलवा के पापा अइहैं तब्बे बंटवारा हुई, नहीं तो हम बंटवारा नाई करे दियब। हाँ तो सुन लियो, खिसियान बिलरिया खंभा नोचे, दौड़ दौड़ नरदहवा चाटे, उहे वाली हाल है। सुन लियो, लेकिन बंटवारा तो नाई भय, लेकिन सब आपन आपन अंते बनाओ खाओ। दखिनहा केहू बनाए के दे नाई पइहैं, जब से दखिनहा आई हैं तब से दखिनहा चूल्हा पकड़े हैं। सब जनी हींगी में पानी डारे नाई जात है, उ सबके ठंडी लागत है। जानियो, हमरे एक ठो गर्मी लागत है। नाई, नाई, अब होई बंटवारा, बंटवारा तो होबे करी, लेकिन अब बिहान होई, बिहान प्रधानो जी बलावा जइहैं। जाओ, जाओ, दुनिया के बलाए लियो, दुनिया के बलाए लियो, हम्मे कौनो फकर नाई है। जाओ, जाओ, अपने दादो माई के बलाए लियो, चंडूले का।